मैं जो बिसलेरी का बॉटल नहीं है, हाँ। मैं ना इससे हगने के बाद ना मैं अपनी गांड धोता हूँ। और कौन पिया था? मैं पीने के लिए ना 500 रुपए का लीटर आता है, हाँ। और कभी कभी 1000 रुपए लीटर, ठीक है, मैं मंगाता है अमेरिका से। हाँ रामलाल, अरे आजा दोस्त यार, मैं स्टेशन पे खड़ा है कब से, ठीक है? तू यार समझता नहीं है कुछ, आधा घंटा हो गया ट्रेन निकले हुए। आजा जल्दी जल्दी, खड़े खड़े जो है मेरा गोड़ दर्द कर रहा है। हाँ, गोड़ में छाला हो गया है, ठीक है? जल्दी आजा। हाँ, अरे ठीक है, पहुँच गया है, जल्दी आ। हाँ, मैं तेरा कब से देख रहा हूँ, 2 मिनट। ठीक है, ठीक है, आजा। मालिक। हाँ। मुतवास लाग बा हमरे। अरे ससुर, का मने मुड़वा मुतबा? पहुँच ना पाबो हम, बैठ ना तब मुती ने। अरे ससुर, एक हफ्ता मारा मैंने, भाग सारे, जा। जा मुत के आओ। एक लखत रहे। हाँ, जा। साले नौकर सौकर समझते ना एकदम। अब हम एकदम वीआईपी आदमी। आ गया तू? हाँ साहब, आइए। हो गया? हाँ। चल ठीक है, और थोड़ा ना अच्छे से रहा कर, नहीं तो ना तेरी जो पगार नहीं है उसको काट लूंगा मैं। नहीं साहब, अच्छे से ही तो, और कैसे रहा भाई? हाँ चल ठीक है, थोड़ा आगे माहौल देखता हूँ, आजा। हाँ चला। आजा साला, सब यहाँ बदला बदला लग रहा है, कैसे कैसे लोग रहते हैं यहाँ पे, पता नहीं कैसे ये लोग गरीब लोग जीते हैं यहाँ पे। हाँ। आजा, चल, आजा। पता नहीं यहाँ साला गाँव में खाने वाने को मिलेगा कि नहीं कुछ। आजा। और दोस्त? हाँ। कैसे बाटा? ठीक है, ठीक है। हाथ धोया था कि नहीं धोया था? दोस्त, भाई ना हग के आवत बाटी, अब जते नलका धो ले हाथ। अरे तू साला गाँव के लोग ना, तुम लोग ना वही साला रहता है गंदगी में। और भैया? फेंकवा हाथे, फेंकवा हाथे से। हैं? अरे ये मेरा नौकर है। अच्छा, अच्छा। हाँ, ये बता, बाइक कहाँ है? Bike, bike. Bike वहीं खड़ी किहे बाटी है। अरे, तुमको यहाँ लाना चाहिए। अरे यार दोस्त, तू ना समझत बाटा, पटरी कैसे पार करब? या तो ब्रिज बना बाटे, ब्रिज पे कैसे गाड़ी आए, वहीं पार खड़ी के चलो, वहीं पार बैठा जाए। चल ठीक है, मैं ऐसा आदमी है ना, वीआईपी आदमी है। हाँ। मैं ना दो कदम पैदल नहीं चलता है, ठीक है? आवा दोस्त, अब थोड़े के बात बाटे, ब्रिज चढ़ ले बस, ओकरे बाद गाड़ी बा वहीं पार। क्या करेगा, मेरे को उठा के ले चलेगा? कैसे उठाए, पर पहाड़ भा है एकदम तो। आवा पैदल आवा। चल ठीक है, ठीक है। आवा। सुन, बात सुन। हाँ दोस्त, बोला। अगली बार जब मैं घर आएगा ना, हाँ। तो घर तक जो है ना, ये जो ट्रेन की पटरी नहीं है, हाँ, हाँ। इसको बिछवा देगा और ट्रेन अपने घर तक जाएगी। दोस्त, उतना कहाँ पैसवा बाटे है? अरे, तू पैसे की टेंशन मत ले, ठीक है? मेरे पास पैसे का ना, हाँ। पूरा बोरा है, बोरा। अच्छा। हम ना पैसे का बारिश करता है, बारिश। हाँ, हाँ। हाँ, वहाँ मैं बहुत पैसा कमाता है। ठीक बा दोस्त, जानता है? हाँ। तू जानता, पैसो दे दी, हम बिछवा दे पटरी घरे तक। अरे, हाँ। तू नहीं, मैं बात कर लेगा ना ऊपर। अच्छा। मेरा जो मुख्यमंत्री नहीं है, हाँ, हाँ। मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, सबसे मेरा संपर्क है। अच्छा, अच्छा, मुख्यमंत्री जवन आई है, हाँ। ट्रेन पटरी बिछावत है? अरे हाँ, हाँ, सब बात हो जाएगा ना, बिछा देगा। अच्छा। हाँ, ठीक है, चल, हाँ। चल, तू आगे आगे चल लेके। आवा, आवा दोस्त, आवा। आवा दोस्त, आवा। रुक, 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 रुक। हाँ दोस्त। रुक, मेरा फोन आ रहा है, रुक। हाँ मैनेजर, हाँ ठीक है, ठीक है। हाँ, फ्लाइट का जो है ना टिकट कर देना। अच्छा सुन, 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 फ्लाइट का टिकट मत करना, ठीक है? इस बार ना क्या, एक काम कर, तू जहाज ही खरीद ले। हाँ, एक जहाज खरीद ले, उसके बाद घर भेज मेरे। अब मैं ना जहाज से कहीं आया जाएगा, ठीक है? हाँ, कहीं आना जाना होगा, मैं जहाज से आएगा अब। ठीक है, ठीक है, जहाज खरीद के भेज। अरे पैसे की टेंशन मत ले तू, ठीक है? क्या बोल रहा है? कोई काम मिला है क्या साइट पे? अरे तू साला चिंदीगिरी वाली बात करता है, 5 लाख का काम कोई है काम? देख, 10 लाख, 5 लाख का कोई काम नहीं लेना अपन को, ठीक है? सीधा आपको 1 करोड़, 2 करोड़ का काम लेना है, ठीक है? हाँ, आज के बाद फालतू बात मत करना ये 5 लाख वाला, ठीक है? ठीक है, रख। आवा दोस्त, आवा। हाँ। आवा। कहा थे दोस्त? हाँ, बता। हमें कौन काम देवाबा वहाँ? देख, मैं बम्बई में ना, हाँ। बहुत सारा, मतलब, काम का ठेका लेता है। अच्छा। वहाँ पे जो बड़ा बड़ा नहीं होता नाला, गंदा नाला। हाँ, गंदा नाला जानता है। हाँ, तो मैं उसको भी साफ करवाता है। हाँ। हाँ, अपना वो भी, मतलब, कॉन्ट्रैक्ट लेता है मैं। अच्छा, अच्छा। तो तेरे को उसमें लगवा देगा, तो अपना नाली वाली साफ कर लेता है। हाँ, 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 दोस्त, हम नाली एकदम बहुत बाकायदा साफ कर लेते हैं। हाँ, तो देख, वहाँ नाली साफ करने में लगवा दूंगा मैं। हाँ। तेरे को 600 रुपये मिलेगा एक दिन के। 600 रुपये? हाँ। हाँ, अरे दोस्त, तब तो हम तो कर लेब, ये सारा और सुन, बात सुन पहले। हाँ? बात सुन, कहाँ तक तू पढ़ाई किया है? हाँ, हम ना कक्षा पाँचवीं पढ़े ही। पाँचवीं की मार्कशीट है तेरे पास? हाँ, हाँ, मार्कशीट तो बा। अगर कक्षा 5 की मार्कशीट तू लगा देगा ना, हाँ। तो तेरे को मैं उसमें लगवा देगा मिस्त्री, जो घर नहीं बनाते घर? हाँ, हाँ, हाँ। घर बनाते हैं ना? हाँ। उसमें लगवा देगा, उसमें तेरे को ना 1200 रुपये मिलेगा एक दिन का। दोस्त, अब हम लगवावा। ठीक है, चल। हाँ। चल, गाड़ी कहाँ है? गाड़ी आगे बा, हाँ, चल, आवा। चल, चल। आवा। चल, बैठा जल्दी। आवा दोस्त, आवा। आवा, अपन गाड़ी यही है। अरे साला, ये कौन सी बुग्गी गाड़ी है, हाँ? दोस्त, दू चक्का है ये। अरे साला, तू भी ना सड़ी गाड़ी बैठाता है। मेरे पास वहाँ मुंबई में ना BMW, Mercedes, Audi, Fortuner, एक से एक वीआईपी वीआईपी गाड़ी है, ठीक है? ये कौन गाड़ी होत है दोस्त? अरे उसमें गोल गोल, गोल गोल ना चार चार चक्का लगा रहता है। अच्छा अच्छा, गाँव में जानता दोस्त, यही गाड़ी होत है। हाँ ठीक है, ठीक है, लेकिन ये बता, मैं इस पे कैसे बैठेगा? हाँ? ए पे ना बैठा कभौ? कभी, मैं पूरी लाइफ में कभी नहीं बैठा इस पे। देखा दोस्त, ऐसे ऐसे भैया ना। हाँ। ऐसे गोड़ करा, गोड़ एह पार कर लेबा ना। चल ठीक है, एक बार बता मुझको। हाँ, गोड़ उठावा अपन। ठीक है, ठीक है। हाँ। साला तू मारेगा किसी दिन मेरे को। हाँ, हाँ। मालिक, हम कहाँ बैठी? आगे बैठ, आगे। आगे ना दोस्त, पागल है का, पीछे बैठा है यार। अरे, ये बिहार का है, मेरा नौकर है। अच्छा, अच्छा, बिहार का है, तभी ना समझ पे आवत है का है? अरे, समझता है, सब समझता है, ठीक है? हाँ, पीछे का बैठे हो? हाँ, बैठ। हाँ। बैठ, चल। चल, कहीं गिराना मत, ठीक है? अरे अच्छा, चलना। दोस्त, तू पकड़े रहा बस। ठीक है, ठीक है, ठीक है, चल। हाँ। बात सुन। हाँ, हाँ। अगर कहीं दुकान हो ना तो गाड़ी रोकना। आगे दुकान बा? हाँ, रोक ले। ठीक बात है ये। रोक। हाँ, हाँ। रोक, यहाँ से कुछ लेना है। अच्छा, हाँ। चाय नाश्ता कराउबा का? अरे, पहले आजा तू। ठीक बा, ठीक बा दोस्त। हाँ, आजा। आजा। अरे भाई, सुन। हाँ। जो आता नहीं है 200 रुपए का एक सिगरेट, इलायची वाला जो मीठा नहीं था बड़ा बड़ा, हाँ। वही देना है एक तो। वो कुल हियाँ ना मिले, कैप्टन टोटल तोहका 2 इंची के मिले हुए। चल ठीक है, तू लोग गरीब है, यहाँ गाँव में यही मिलता है। ठीक है, निकाल दे, दे एक दे दे, एक सिगरेट देना है। ला। और एक देना वो बिसलेरी का बॉटल। ला। पकड़। हाँ, हाँ। पकड़। हाँ। कितना रुपया हुआ तेरा? 30 रुपये। 30? हाँ। ठीक है, ले पकड़ तू 2000, ठीक है? अपना टिप रखना, मजे मारना, ठीक है? ठीक बा। हाँ। दोस्त ज्यादा देता है। अरे मैं ऐसे सबको देता है, ठीक है? मेरे लिए पैसा कुछ नहीं है, ठीक है? हाँ। 1000, 2000 कुछ नहीं है, ऐसे मैं लुटाता है पैसा। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बा दोस्त, चल। चल ठीक है, चल। हाँ। चल आजा। आवा दोस्त, आवा। बात सुन। हाँ? ये बता, यहाँ बाथरूम नहीं मिलेगा, बाथरूम? बाथरूम का होत है? बाथरूम मतलब जिसमें जाते हैं हगने। नाही, ऐसे खेतहरी में आवा जात है अपने से ही। चल ठीक है, चल। हाँ? चल करता है। आवा। चल। आवा दोस्त, आवा। हाँ। आवा। दोस्त, कहत है काहे कि बिसलेरी पानी ले यहाँ? अरे साला, तू ना गाँव का गरीब है, देहाती है यार, गंवार, तेरे को क्या पता है? मैं जो बिसलेरी का बॉटल नहीं है, हाँ। मैं ना इससे हगने के बाद ना मैं अपनी गांड धोता हूँ। और कौन पिया था? मैं पीने के लिए ना 500 रुपए का लीटर आता है। हाँ। और कभी कभी 1000 रुपए लीटर, ठीक है, मैं मंगाता है अमेरिका से। नहाए खातिर? बात सुन पहले। हाँ? मेरा पीने का पानी जो है 1000 रुपए लीटर और 500 रुपए लीटर अमेरिका से आता है, और नहाने का जो पानी है ना, हाँ। उसको मैं ऑस्ट्रेलिया से मंगवाता हूँ। अच्छा। हाँ। चला ठीक बाटे दोस्त। तो? जा वहीं झरिया में कर ले जा। अभी तेरे को क्या पता, मैं ना साला अपना पिछवाड़ा बिसलेरी की बॉटल से धोता है। हैं? हाँ ठीक है, तू लोग यहीं रह, मैं आता है। हाँ ठीक बा दोस्त। हाँ ठीक है। जा। कहो भाई। हाँ, बोला। तू ई बतावा, जवन हमरे दोस्त हन हैं, हाँ, हाँ। का सही बहुत बड़का मनई हन हैं? बड़कवा मनई ससुर हन हैं, उहे नाली साफ करत उन्हीं साथे, जानता है? हैं? हाँ, आज थोड़ा 10-20 कमाई लिया गए उहे। हाँ। हाँ, वही बतावा तो तुहूँ के लिए चल, हाँ, 600 रुपये मिले। अरे ससुरवा के इतना हाकत बाटे, बड़कवा ही हम, था अमेरिका के पानी पिए त ही कुल ना होई। ई सार झूठ बोलत पूरे। कंपनी ना इनके? कुछ ना आए बे, सिर्फ बड़कवा सार दिखावत है बस ये आए के। हाँ। तो हम नली साफ करा सका? हम नली साफ, दोनों साफ करी थी। अच्छा? हाँ, लेकिन बताया जिन, जानता हो उसी। ठीक बाटे भाई, हम ना बताओ यार। हाँ, जिन बताया। हाँ, क्या बात कर रहा है तू लोग? कुछ नहीं दोस्त, सही बकाई भैया। हाँ, हो गया, ठीक है। हाँ। और इतना पानी बचा है आधा ना, इसको ले पकड़, तू ना पी ले। दोस्त एकदम पगलाई बाटा का, इस धोए बाटे का हम पियब हम? अरे साला, तू ना कौन सा पानी पीता है घर पे? वही नदियों साफ पानी भर के लाके बाल्टी में हमसे। नदी का पानी पीता है ना? हाँ। और नहाने के लिए? नाला वाले पानी नहावा जाता है। तो जो नदी का पानी तू पीता है, हाँ। और नाले के पानी से नहाता है, हाँ। तो उससे तो अच्छा है ये बिसलेरी का पानी। लेकिन हिम धोए यहाँ है तब। क्या हुआ, पी ले। हैं? हाँ। चला ठीक बा, साफ बा ना? हाँ। मालिक, ये लोग गरीब हैं तो का पी हैं? हाँ, हाँ। चल ठीक है, ठीक है, ठीक है, बस, बस कर, बस कर, चल अब। बस बहुत मीठ पानी है बाटे ई। हाँ, मैं साला आंडू पांडू आदमी थोड़ी है। हैं? हाँ। मालिक, मऊ पी ले। चल साले, तेरे को मैं अच्छा पानी पिलाऊंगा। चल, आवा, आवा। ठीक है मालिक, आवा। चल। आओ बैठे। हाँ, रुक, रुक, पहले रुक तू। हाँ? रुक, मैं चलाएगा इस बार, ठीक है? दोस्त, एका चला ना पाऊबा, तू गिराई देबा। अरे, मैं चला पाएगा, ठीक है? हाँ? मैं ना, कोई अगर गाड़ी नहीं चला रहता है ना, हाँ। फिर भी उसको चला लेता है। हाँ, वो बात स्मार्ट है, हाँ। हाँ, चल ठीक है, तू बैठ। चला ठीक बा। बैठ, मैं लेके चलता है, ठीक है? हाँ, ठीक, हाँ, डरने का नहीं। ठीक बा, ठीक दोस्त। हाँ, अपन ना, हाँ। जहाज वहाज सब चला लेता है। हाँ? हाँ। दोस्त ना गियर पीछे लागत है। मैं वहाँ बम्बई में ना, हाँ। जहाज, हेलीकॉप्टर वगैरह सब चलाता है। अच्छा। हाँ, कभी कभी ट्रेन भी चला देता है। हैं? हाँ। चला ठीक बात है। हाँ, तू बैठा है। हाँ। अरे दोस्त, दोस्त, गिरा देबा। दोस्त, धीरे चलावा, धीरे। अरे दोस्त, संभाल के। दोस्त, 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 अरे दोस्त, हाँ, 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 हाँ। अरे दोस्त, दोस्त, तू यार, ई तो बम्बई ना हो, जानता है, तू चलाए ना पाबा, उतरा, उतरा, हवाई जहाज तो अब चलावत कहा था। मालिक। हाँ। के तू ना चलाई पाता है अब? अरे, हो जाता है कभी कभी, ठीक है, मैं साला सब चला लेता है जहाज वहाज। ए, रुको, मैं चलाएगा। नहीं, नहीं दोस्त, दोस्त, तू मरबा ना, मार जाबो हमें सही के। चल, ठीक है, ठीक है। मालिक, हमें चला दे देता अब। हाँ, तू चला ले। ना, नहीं, नहीं, हम चलाउब गाड़ी। ठीक है, ठीक है। हमारे एक गाड़ी बाटे, इकलौती, इहो निपोर देबा तू। ठीक है। बैठे बस। बैठ, बैठ, बैठ। बैठ, अब सीधा घर चल, सीधा घर। हाँ, घरे चलबे करब। हाँ, चल। अरे साला, कहाँ ला दिया? दोस्त उतरा, ये अपन घर है। कौन सा घर है तेरा? दोस्त, ये घर है अपन। अरे, किस चीज का बनाया है रे? हाँ? ये खरे के बना थे, खरे के सरपते के। अरे साला, मैं वहाँ मुंबई में रहता है ना, हाँ। वहाँ बड़ी बड़ी बिल्डिंग नहीं होती 20-20 तल्ला की? हाँ, हाँ। मैं उसमें रहता है, बढ़िया फर्स्ट क्लास एकदम। देखा दोस्त, जानता हम तोहई खातिर महल ना बनवाउब जाना, हमार ही मढ़ई बाटे, ही मढ़ई परे तोहई। चल ठीक है, मैं अभी जहाज मंगाता है अपना, ठीक है? हाँ। मैं अपने जहाज से चला जाएगा वापस। अब यहाँ ना, मैं सोचा था 10 दिन रुकूंगा, लेकिन मैं अब ज्यादा दिन नहीं रुकेगा, 2 दिन रुकूंगा बस। ठीक बा दोस्त, चला जाए, कौनो दिक्कत ना है, जब तक रहे मन, तब तक रहा। ठीक है, ठीक है। हाँ, आवा, आवा, बैठे। ठीक है। बैठे। कहाँ बाटू है? ठीक है, ये पूरा। आवा, हियाँ आवा, मालिक। आवा। मालिक, ये बैठबा का तू? हाँ, बैठ जा, तू भी बैठ जा। बैठे यार, भैया तो हो यार, अंग्रेज भाई एकदम। बैठे। कहो, के आए भी? हमार दोस्त हैं, जानता हो? कहाँ से? हाँ? हमार बम्बई वाला दोस्त है ने। अच्छा। हाँ? ये कौन है? हमार मेहरारू है ये। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। का तो ये आन्हर ओन्हर हन का, जौन चश्मा लगाए हन करियवा? आन्हर ना हो। ऑपरेशन कराए हैं? अरे पागल है, वो फैशन है बम्बई वाला, करियो चश्मा लगावत है। अरे क्या बोल रही है? तोहका आन्हर कहा थे, आन्हर, अंधा जौन ना होते, अंधा। अरे तुमको क्या पता, वही हाल है, गाँव की हो, भेड़ बकरी वही जानती हो। मैं साला फैशन है, सब फैशन है। अच्छा, फैशन है। हाँ। अच्छा, ठीक है। हाँ। जानता हूँ, हाँ। जा हमरे दोस्ते खातिर ना खाना लाओ, खाना वाना खाए ले, भुखान है ना। ठीक बाटे। कहत ही, हाँ? तोहरे दोस्ते के रचो लाज शरम नाई लागत, के एकदम खोल के आई हैं इन्हें। अरे वो फैशन है बम्बई वाला। हे भगवान। हाँ? ई कौने नौटंकी के जोकर उठा ले आई है? अरे नौटंकी के जोकर ना, हमार दोस्त आए हैं। अरे दोस्त, ये बता, हाँ? ये कौन है? इनहु हमार मेहरारू है ही। दो दो बियाह किया क्या? हाँ, गाँव में दो दो ठो होबे करत है सबके। अरे साला, दो दो बियाह कर लिया, ये बता। हाँ? ये भी काली है, ये भी नहीं सही है, और ये भी थोड़ा मोटी भैंस जैसे है। एक काम कर तू ना, हाँ। बम्बई में आ जा, तेरे को ना वहाँ नई नई लौंडी दिलवाऊंगा रोज रोज। ठीक बा दोस्त, इनके सारे सामने जिन बोला, हम आउब। हाँ, ठीक है, ठीक है। नदी गाड़ मारब ना, तोहार टोपी उड़ जाए, समझ गया? हे, हे। क्या बोल रही है? मतलब तू कहा ना, तोहार टोपी बहुत निक बाटे है। ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है। गाँव वाली भाषा थोड़ा अलग होत है। हाँ, ठीक है, ठीक। केस बहकावत है उनका? अरे खाना लाबू तू, कबोधन करबू? हे बिट्टी, खाना लइ आओ तो। दोस्त, तू खाना ना खाए ले, आराम से जानता हो, सोवा आज। हाँ। साँड़ एस बाटे न, पूरा टंगरी उघार भवा बाटे इनकर। अच्छा, अब यहीं रही ही? हाँ, रही है, एक आध हफ्ता रही है। हटा। हला ला। ला दोस्त, जानता ही सब्जी भात बनम अपने ये खा। खा। बने धरे हन जौन आई गए खाए वैसे फ्री में। अरे साला, क्या खिला रहा है यार ये सब्जी भात? हाँ? मैं वहाँ बड़े बड़े होटल में खाता है, फाइव स्टार होटल में। तब वहीं रहा होता। ये गाँव है, फाइव स्टार होटल यहीं ना मिले, बढ़िया बढ़िया चाउमीन और पिज्जा बर्गर खाएगी। पहले सुना, खाए के रात ना वहीं रहा होता, का करे हमारे घर आया है? बात सुन पहले तू, मैं वहाँ जो बड़ा बड़ा होटल नहीं है, हाँ, हाँ। ताज होटल और ओबेरॉय होटल, अच्छा। मैं उसमें खाता है रोज रोज खाना, ठीक है? मेरा एक दिन का खाना जो है ना, 1.5 लाख का खाना होता है मेरा। अब दोस्त जानता अपने ये होटल वोटल बा ना जाना, हाँ। ये होटल मिलबे नहीं करता, तो हाँ, ये खाए पर ही खाता ना है। ये हम से बनाए, मेहनत से बनाए, ठीक है? ये होटल ना है ये। मैं नहीं खाता इसको, ठीक है? पकड़ अपना। हाँ? मैं नहीं खाएगा, ठीक है? मैं अभी भूखा रह लेगा, मैं उसको ना, क्या बोलते हैं, ऑनलाइन अभी ऑर्डर करेगा जोमेटो से। ये जोमेटो का दोस्त? अरे होता है, मैं ऑनलाइन मोबाइल से खाना मंगवाएगा। ओए। मोबाइल में खाना बन जाए, हमें खाना है? ले पकड़, खाना मंगा ले। हाँ, मुर्गा भात ना? हाँ, हाँ, मंगा ले। मैं अभी ना खाना मोबाइल में मंगवाएगा। अच्छा, अच्छा। हाँ। भाई, इधर ही देख। ला, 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 धई आवा। कै प्लेट मालिक? अरे साले, मैं खाऊंगा और क्या? अब मैं अभी में मंगाऊंगा। तू खाएगा? हाँ, अंडा, अंडा चावल खाब हम। ठीक है, ठीक है, तू भी मंगा ले अपना भी। दो समोसे खातिर मंगाए दे, समोसे नहीं, चल ठीक है, इसको मंगा देना। ए, हाँ। तू चल अपना गाँव घुमा दे। अच्छा ठीक, गाँव देखबे दोस्त। हाँ। आवा, आवा। यही साला सब तुम्हारे यहाँ आके ना, ना खाना पानी कुछ नहीं है। मैं वहाँ ना साला बिसलरी का पानी ऐसे फेंकता हूँ मैं। देखा है, देहाती जवन है, आई है, देहाती की नहीं आई रहा। आई है नहीं, बड़ा लेक्चर मार रही। क्या बोल रही है? अरे वो सब दोस्त आप भाषा समझ नहीं पाते हैं, जानते जौन खड़ी हिंदी बोलता है। अच्छा ये बता, तू जो पानी पीता है, हाँ। उसको चल दिखा जहाँ से नहाता आता है। अच्छा, अच्छा, आओ दोस्त, आओ दिखा। हाँ, चल सब दिखा दे। बड़ा पानी से नहा गया। पागल कहूँ के। आओ दोस्त, आओ, आओ। ये देखा था दोस्त, जवन ई गड़हा है ने, हाँ। यही पानी हमसे नहाई थी। अरे राम, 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 छी, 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 कैसे नहाता है? इसमें सब कीड़े डोल रहे हैं। का भा दोस्त, ये अपने से कि ये है, ये ब्याह है। और जो पीता है? पीने के लिए पानी जौन बाटे दोस्त ना, नदी में से, नदी यहीं से ना 4 किलोमीटर दूरी बाटे है। नदी दूर है? हाँ। चल ठीक है, ठीक है, मैं ना यहाँ रुक नहीं पाएगा, ठीक है? चल आगे और दिखा दे जो। आओ, आओ, आओ दोस्त। हाँ, आओ, चल। गाँव दिखाई दो, गाँव। हाँ, चल दिखा, गाँव में दिखा जल्दी। आओ दोस्त, दोस्त आओ, आगे आओ, हाँ। आगे। दोस्त, ये देखा था, हाँ? हाँ। एका जानता छेड़ कहा थे। ये किसका है? तेरा है? हाँ, और का, हमरा ही है कुल। छेड़ है ये? हाँ। छेड़ एक बकरा है। वह छेड़ बकरा होई कि मतलब खसी? बकरा तो वहाँ मुंबई में खाता है मैं। हाँ, उहै एन्ने होत है, एन्ने जात है, उहै बम्बई। चल ठीक है, इसको आज तेरा है ना ये? हाँ। इसको आज रात को काटना, ठीक है? खाते हैं इसको काट के। नाही दोस्त, जौन जिया जात ना, ओका काटी नाही जात है। चल ठीक है, खाने के लिए फिर कैसे होगा? एक मंगाओ फिर बाजारे से। चल ठीक है, ठीक है, चल आगे चल। हाँ। देख बात सुन मेरा। हाँ। मैं ना तेरे यहाँ रुक नहीं पाऊंगा। यहाँ देख, तेरे यहाँ झोपड़पट्टी है और पूरा गंदगी कचरा है, यहाँ सब कीड़े मकोड़े लग रहे हैं, मच्छर काट रहा है, ठीक है? हाँ। मैं ना यहाँ ये बता, आसपास कोई बाजार में होटल वोटल है? होटल दोस्त, होटल हाँ, बाजार में बहुत दूरी पे है। हाँ देख, मैं ओयो होटल होगा, ओयो होटल। ओयो हम ना समझ पावत ही। ओयो होटल होता है ना, उसमें मोटे मोटे गद्दे होते हैं, सोफा लगा रहता है। अच्छा, अच्छा। उसी में हम दोनों सोएंगे, ठीक है? ठीक बा दोस्त, वहीं बाजार में पता करे के पड़े। हाँ, और मैं यहाँ नहीं रुक पाएगा, ठीक है? हाँ। चल मेरे को दिखा तू बाजार में। आवा, आवा दोस्त, आवा। हाँ, चल। आवा, पहले गाँव देख ले पूरा। हाँ, ठीक है। आवा। आवा दोस्त, आवा। बुला जल्दी जल्दी, बुला सबको, अपनी मेहरारू को बुला। आवा जाओ, ए। आओ। आवा बहरे आवा। आओ भौजी। बुला। का भाई? बात सुनो, यहाँ तुम जो है कचरपट्टी तुम्हारे यहाँ, ठीक है? हाँ। यहाँ मैं कचरपट्टी में नहीं रह पाऊंगा, मैं जा रहा हूँ होटल में सोने, ठीक है? हाँ। वहीं सोऊंगा, वहीं रहूंगा, वहीं खाऊंगा। ये देखा, हाँ। इनका कह देना, ये करेंगे यहीं जिन देखा, मैं मना ही नहीं है, चला जाए। बात सुन, लो पकड़ो पैसा, मजा करो, ठीक है? लो। ले, ले पैसा ले, और ले। दा? अरे जाओ, मजा करो, लो, मजा करो। बहुत कम देता है लेकिन। लो, और पकड़, तू भी पकड़, ठीक है? हाँ दोस्त, मैं ऐसे पैसा ना पानी की तरह फेंकता है मैं, पैसा का ना मेरे लिए कुछ नहीं है। हाँ, हो दे, तो जोर लखा था। अब अरे। पानी की तरह फेंका जे ना, हमारे खिंग भेज दी है, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, पैसा ना मैं बहुत लुटाता है। हाँ। और तू लोग ना अपना यहीं रहो कचरपट्टी में, मैं जा रहा है होटल में, ठीक है? ठीक, चले दोस्तों को हाँ, छोड़े आई, हाँ। चलो। चले जानता है, गाड़ी से ना चल पाऊंगा। हाँ। तेल खत्म हो बाटे, चलो तो बस से बैठाई दे। अरे साला, कैसे जाऊंगा मैं? बस से चला, बैठा दे, चला जाए, सुल्तानपुर जाए पड़े तो है। चल ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है, आवा दोस्त, ठीक है, आवा। ठीक है। हाँ, आजा। अरे नौकर, आजा। पैसे में बहुत बा। आओ दोस्त, आवा। आवा दोस्त, समाज के आओ, कुकुरो काटत है नहीं है। आवा। कहते दोस्त। हाँ, बता। जानता है, एक बात ना ईमानदारी से बताओ तू। क्या ईमानदारी से बतावे? अच्छा बताओ, तू काऊ काम कर रहा था बम्बई में? मैं वहाँ ठेका लेता है, बड़ा बड़ा ठेका लेता है मैं। ठेका मैं ना देख, छोटा मोटा ठेका नहीं लेता मैं, 50 लाख, 1 करोड़ का ठेका लेता है। नाही दोस्त, जानता है तू ना, हाँ। तू नाली साफ कर रहा था। अरे, मैं तेरे को अभी मार के भगाएगा, ठीक है? मैं नाली साफ करूंगा, मेरे अंडर में सब काम करते हैं, पूछ ले इससे। मालिक नाली ना साफ करते हैं, ठीक है? नाही दोस्त, जानता तू नाली साफ कर, हमका तो पता पाए है, जाना? कौन बताया तेरे को? तोहार ये जौन नौकरवा, अब यही बताए इससे। पता चल गया तेरे को? हाँ, हम जानते ठीक है, ठीक है, मैं करता है, हाँ? लेकिन किसी को पता नहीं चलना चाहिए। ठीक दोस्त, पता नहीं चले, जौन इतना पैसो बांटत आई, कहाँ से आई है? हाँ, तो कहूँ बताया जिन ससुर ना का बताई दे। हाँ, पैसो कहाँ से आई है? जौने सेठवा के अंडर में हम काम नहीं करी थे, हाँ, हाँ। ओकर जानता लूट के भाग गई हम। अच्छा। हाँ, और जानता है कुल मजा करते चारों ओर ना, जौन तोका से बांटे नहीं है। हाँ, हाँ। वो सेठवा को लूट के लाए रहे, ओकर सारे ना जहाँ पैसो रखत ना चुराए ले रहे। हाँ, हाँ। हाँ, और जौन तो अब तो कुल जानिन गया चोरा के पैसे आई है। हाँ। हाँ, तो अब जानता होटल वोटल में ना जाब। हाँ। अब चलो तोरे घरे में सोउब। नहीं। हाँ। चला तब चला आवा। चला, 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 चला घरे। घरे, घरे ही आवा। हाँ, आवा। आवा।